सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। जय राम जी की भैया। जय राम भैया। भैया जय राम। जय राम, जय राम, बैठा। अच्छा, एक बात बताऊं मैं? हाँ, बतावा। तोहरे लगे काम से आए। हाँ, बोला। 19 जून के तोहार गाड़ी खाली बा? 19 जून? हाँ। देखे के परे। हाँ। रजिस्टर में देख ले। हाँ, 19 जून खाली है। खाली है? हाँ, खाली है। कौन गाड़ी है तोहरे पास? हमार है डिजायर। डिजायर? कलर कौन है पर? सफेद। सफेद, अच्छी बात। तो का रेट चलता है आजकल? लगभग मान ला इसे 2500 चलता है। 2500? हाँ। ज्यादा है। 7-8 किलोमीटर बराते ही जाए। बस? हाँ, ये तोरे उठा से, सहाबपुर से सुखीडीह। अच्छा। हाँ। तो ठीक है, उतने के लिए हमारे 2000 रुपये लग जाए, लगभग 2000 रुपये लग जाए। 1500 में गाड़ी मारी मारी फिरत यहाँ। उ जाए दे, वहीं शॉर्टेज हुई है, लगे एकदम शॉर्टेज में है। देखा भैया, अगर 100-200 रुपया और लेके हो, ले ले, अब लेके चला, लिख ले लगे नहीं हमार। नहीं तो कंफर्म बतावा ना। कंफर्म तो बतावत है। अरे समझ के ले ले यार, कंफर्म का बताऊं यार? का भैया, कहा रहे 100-200 रुपया और ले ले। तो कितना घटाई दी बताओ तो, 2000 हमको लागे माल लेने के लिए। 1800 ले ले। देखा भैया, हाँ। बयाना हम लिखब तब, हाँ। हमका आधा पैसा चाही तब। ये का है भाई? ये चाहिए हमरे कि जहाँ हम लगन लगी जाइत है, वहाँ गड़बड़ काम हो जात, लड़की भाग जात। का गड़बड़ हो जात है यार? लड़की भाग जात है। अरे, बारात की। मतलब जहाँ तू लिखा था ऑर्डर हुई, लड़की भाग जात? हाँ, जहाँ हम ऑर्डर लिखी थे, वहाँ से जगह से लड़की भाग जात है। कई ऑर्डर लिखे लड़की ये नाते हमका आधा पैसा चाहिए। कई कई बयाना में तोहार लड़की भाग गई? अरे, लगभग मान चला 7-8 ठिनी में। अरे। तब तो हुआ कुछ पायो ना हो गया। काउट मिले? अरे, जौन खाए गए, तेल के पैसा तो नहीं मिला। चला हुआ, हमरे की ऐसी बात ना हुए। नहीं तो हमका आधा पैसा चाहिए। आधा चाहे? आधा चाहिए तबे हम चल पाओ, नहीं तो ना चला। चला ठीक है, हम आधा पैसा तोहका देता ही, लिखा। हाँ, ठीक है, जा। ला, ला, 1000 रुपया हम देता ही, जमा कर लें, बाकी 800 रुपया जब दुल्हन लेके आई तब, ठीक है? चलो, ठीक है, ठीक है। हाँ। जाने भैया, हाँ। हम तोहसे पैसा एडवांस काहे पर इतना ले है? हाँ, बतावा। एकर मतलब ई है, बतावत है हम कि यही मतलब बीबीपुर से अब बारात गई, अब भैया बारात गई, मतलब शादी बियाह बढ़िया, मतलब खाना पीना हर एक बात ठीक ठाक रहा। हाँ। जैसे बियाहे के बैठक भा, पता लागत बा लड़की भाग गई। बैठक भा, पता लाग लड़की भाग गई। अच्छा। अब का करी भाई, हुआं से को पैसा ना पाए, हुआं वापस चला आए गाड़ी लेके। मतलब राते से बराती वापस? हाँ, वापस राते बारात वापस होई, एको पैसा नहीं मिला। अब यह नाते से हम एडवांस ले लेते अब भैया, जब उनका लड़किन गायब हो गई, तो पैसा कहाँ से मिले? अगले का खर्चा खराब है तो ज्यादा होई। का करबे भाई, ई जमाना ससुर ऐसा लग गया बा हाँ भाई। कि लड़का लड़की कौनो भरोसा ही नहीं। कौनो भरोसा कब नहीं। भाग जाए, कब का कह दे, कुछ समझ में नहीं आवत। कुछ समझ में नहीं, ही नाते अब तो माई बाप का करें? तो बेचारे यार देखवारी अच्छा कह के बियाह फान देन, पूरा खर्चा पर्चा कह देन, यहाँ पता लगा फुर्र हो गई। ई सब बहुत खराब अरे, ऐसी घबराया जी। काम है, बेइज्जत मतलब ना रख, लड़की लड़के ना सोचत है, बेइज्जत होते का होता है? उनका लेखे का मतलब? या चीज से घबराया जी, जहाँ बारात चल गया, ऐसा कोनो दिक्कत ना आई। अरे, ओका हान मौत के जाने में का हो जाए? वो तो बात क्या, लेकिन फिलहाल ऐसा कोनो दिक्कत नहीं है। लेकिन लड़के ऐसे करे नहीं चाहे, लेकिन का करबे, साला समय, ये मोबाइल सब करामात खराब करे बा। ये पहले कह दी कि हम यहाँ लड़किया से प्रेम करे थी, शादी करे, हमको शादी नहीं करे थी। ना, ना भाई, भैया कहे ना। अब भाई, भैया कहे, सबसे बड़ी खर्चा पानी, सबसे बड़ी चीज ही है, यह सबसे गड़बड़ कर देखवारी भाई ना, हाँ। कि हर नंबर, हर नंबर, हेलो, कहाँ है, का है, कैसे है, तमाम बात ससुर प्रेम वाली बात लड़की को अपने महतारी से साफ साफ बताई दे चाहिए कि मैं यह लड़किया से प्रेम करी थी, यह लड़किया से हम शादी करब, आइंदा हम शादी ना करब। तो पहले बता रहे, काहे मेरे पूरा पैसे बच जाए, सब बेइज्जती जो हो, वो से बच जाए, हर बात से बच जाए। चला ठीक है, तो लिखा पढ़ा भाई, आया जैसे हो देखा जाए। टाइम से पहुंच जाए भाई। हम टाइम से पहुंच जाए भाई। हाँ। हाँ? हाँ। 2:30-3 बजे हम पहुंच जाए। ठीक है, अच्छा, राम राम, चलता ही। चल। जय राम। जय राम, जय राम।